खाना नाहीं खात हो, छोड़ के जाए का, का करी बप्पा, फाटि परे आने करती। अरे हमार मुइली, हम का करी, तभी तोरे साथ कहाँ कई दिन रहन। तू जैसा आई वहाँ पहली भौजी हेराई गई तो वो नहीं हेरम बाझी गन। ज्यादा समय और ज्यादा पल अभी तोरे साथ हम बिताएन नहीं कि तोहार बाप आने चला आए। सार मरियो नहीं करे, कोरोना में जी गए कान कैसा है। हाँ ही रे दादा, बप्पा का मरे का था यार। अब्बा पीछे खड़ी है, कनवा पकड़ के आई थे देखता है। रहइ दियो, कहइ दियो बच्चा, केहू कहे हमार मौती थोरो ना होइ जाई। अरे दमाद हुआ कहि दिहिन तो कहि दिहिन। का रे चिरकहवा, जैसा आपन बाप सारे वैसा ससुर, और लड़की के बाप का त कहत है कोरोना मरियो नाई गया। देखत हू मुइली, सुनत हू नरदाहे भैया के, मने इनका मेहरारू हेराई गए, रोआ रोआ मरि गए रहन हम। ये सार हमरे ओर से ना लाग के ससुर के ओर से लागत है। चाहे जौन हुआ, केहू के ओर से लागा, हमें कौनो नाई, हम गोड़वा पकड़े आई तो नाई छोड़ा। इतना मोह लागत है, छोड़ के जाए क मन नाई कहत है। अरे हमार मुइली, आग दूनो ओर जरत है, या बाहर बाहर। जवन तोरे अंदर हुआ, हमरे अंदर हमार मुइली। जाए दो भैया, जल्दी भौजी के दिन धई दिहो, बनता से जात ही, रोकहू लायक नाई है। बनता से जात ही, रोकहू लायक नाई है, जहिया बियाह गौन होई तहिया जनबू, केतना मरद क मोह हुआ तो उतना माई दादा क नाई लागत। हाँ, नाई तो हमार नाई छोड़ के न जाए क मन कहत, हम गोड़ पकड़े है तो गोड़ छोड़ब नाई, चाहे जौन हुआ। अरे तो गोड़वा काट के धई लियो, गोड़वा पकड़े हो तो नाई छोड़बू, अंगद हुआ पैर जमाए है रमायणवा में की। का होई रे ललकी दखिनहिया, ई तो बड़ा बड़ा डरामा भरिए, मने पहिल पठौनिया का जाए क बनता से, ई एतना मर्दे मोहत बे कि गोड़ पकड़ के ठान के बैठी रही, नाई छोड़त। तो का करबू जीजी, पाँचों अंगुरिया बरोबर होत है, कौनो जरूरी है कि हुसियार पतोह घर मा आवे? ऐसो आवती हैं, अब आही तो झेलो और देखो। आ जीजी, वह मेर एकर बप्पो रहे आने चला है। अरे साल माल रहाई देता है सस बिटियन का, तब दिन उन धरता, अच्छे अघाए जाती तब। हे छोटका, अरे छोड़ दे गोड़वा, छोड़ दे ना रानी, ना कराओ। अब बच्चा यह जान लो, अगर तुहैं ना लइके हम चला जाई पहिल पठौनी यहाँ से, तो साल भर बादे तहार दिन बनत है, और साल भर मा अभी नवा नवा तहार बियाह भवा, का पता तू ससुरे मा कचाए जातिउ, फोन फान कइके अपने माई दादा से ऐसा हमरे लोग से रोवे लगतिउ कि नाई रह पाइत है, नाई मन लागत है, तो यह कुल सोच के तोहरे अम्मा कही दिना धइके बिटियावा के लियाए लाओ। मिली, मने त ई देख, जब बियाहे के दिन धरे के रहा हमरे तोरे, तो इनके लोग इतना टार बट्टा करिन, इतना टार बट्टा करिन कि 6 महीना लगाए दिहिन। अंत में हमरे वीडियो देखे वाले कचाई गए, तब कहिन कि चिरकाहे की शादी मुइली से जल्दी कराओ, तब जाके इनके लोग बियाह कराइन हैं। तो हम जनता है, हमरे वीडियो देखे वाले कहिन तब बियाह हाली कराइन हैं, ना तो अभी ना कराए होता। लेकिन तो बियाह कराए कौन फायदा है कि जब जल्दी से बियाह उठी था। तो अब दिन नाई कैंसिल होई, इतना कुल लड्डू सड्डू बहिना भार भरसार कुल 24 घंटा में जुआई गए। देखत है मुइली, अरे जौन हमार भौजैया ही हेराई गए रही तो नास भय, हेराइन रहती तो नीक रहा। मने इनके याद अमार तहु हमहू रात भर सोई नाई ना वहीं लागे रे। और ये नहीं देख, 24 घंटा के अंदर इतना व्यवस्था कई दी कि ई पीठ गी पीठ हऊ लड्डू सड्डू कुल बनि के फिट होई गए। हमार मेहरारू भेजे करती इनके लोग इतना व्यवस्था कैलिन तनिक गरिमा। अब हम का बताई? हमार मुइली, जो तू चली जाबू तो हम कैसे बतुआ बतुआ, कमरवा सून लागी। वह कोठरी में हले क मन कही मुइली। कैसे हलबो कोठरी में, जब हम रहबे नाई करबे तो सून तो लगबे करी। के समझे, केउ नाई समझत। बड़की मई मझिलकी का, छोटकी का, केउ नाई समझत। रह दो ना, ये कोयली, तू ही चली जाओ। अब तोहार बप्पा यहाँ है तो का करे खाली हाथ उन्हें लौटाई। दुई बिटियन में से एक बिटिया कोनो के लई जइहें जरूर होए। तो छोड़ो इनका, कैंसिल करो, जरूरत से ज्यादा इनके दुई जने मोहात हैं एक दूसरे का। अभी नवा नवा हुआ ना, बदिया मा जब पटकौवल होई और मरौवल होई, तब सार जनिहैं, नवा मेहरारू ला अभी बहुत मोहई हैं। तहीं चली जा रे कोयली, छोड़ इनके लोग का रहे दे, ना जाए इनके मेहरारू। आ तू तो औरो भला भाई, बनता से जाती बा, बाहर से बनता से आई जाना। हमारा बप्पा बनता छड़ावे करती परेशान है। हमार बियाह गौन कई का कुल छुट्टी पाई गए तो सोचे रही अब बियाह गौनवा कई का बनता वनता निपटाई दिया भाई, तनिक जरा निश्चिंत हो जाई, तो ई हरामजदीनिया, दलिद्दरिनिया, कुतुइनिया समझते नहीं ही। देख हमार मुइली तोका कुतिन कहत ही। वो चाहे जौन कहा उनके गरियाए, हम डराए नाई जाबे, गोड़ पकड़े है तो गोड़ नाई छोड़ा। का कही? ना रो हमार मुइली, ना रो, ना रो हमार मुइली, सारा सराप लागे एसडी सर जी का। भागो भला भवन न का सराप लागी, वह का करे कहूँ सिखाई दिए रहे कि जा अपन बिटिया लिया ला हमरे बप्पा का, तू तो और। ये मुइली, त नाई जानत है, अपना तो मार्केट में के बगले ससुरारी है, जब मार्केट जाइए वही ससुरारी होई लिया था। अब हम तो सपर के जाए पड़ी तोरे लगे। अब देखो छोटकी भौजी से ज्यादा अकिल तो हमरे है। अब्बे आज हमार बियाह गौन होई जाए और बप्पा आने हम्मे जाए तो हम ई कुल तमाशा नाई करब, जुर्ती नोहर से तैयार होई के चली आइब। बाद में चाहे अपने दुल्हा लगे फोन लगा के कह दी, "चलाओ भेटाई जो मुँह लागत है।" ये दादा, अरे डोलचिया का बात सुन रे ललकी दखिनहिया। आ जाओ जीजी, भवे बहिनी को लक्का में रहा, इससे भौजइयो पाए। छोड़ दियो, ये छोटको, छोड़ दियो गोड़। रहे दियो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, 5 मिनट का वीडियो है, बस ऐसे गोड़ छोड़ दी है यार। ऊ कुल तोहर दिमकवा नाई काम करी, जौन तू दिमकवा लगाए ठाड़ी हो। हरामजदिनिया नहीं का, जब बप्पा कहि दिहिन कि ठंडी मा कोयला के लई जाबे, गर्मी मा मुइला का, तो मरि जाओ खरी परो, तू जाओ ना। ठंडिया भरे में हमार दिना धई दिहे तो हम जाब। हाँ बच्चा, दिमाग से काम लिहो। ठंडी मा बड़को का लई जाबे, गर्मी मा तुहैं आने आ हई। इकट्ठे दोनों जनी का लई जाब तो नाई ठीक परी। इकट्ठे जाबू, इकट्ठे चली अइबू, तब फिर हमरे लोग वहीं डुडुआई, बिटिया घर खाली होई के चली गई। इससे अच्छा यक्की के यक्का आओ, हरदम नैहर के घर भरा रहे। ई सार बाप तोर मुइले अपने जुगाड़ मा है कि हमार घर बिटियन से भरा रहे, एक ठू क आनी एक ठू जाए, एक ठू क आनी एक ठू जाए। इकट्ठे दोनों क आन लिहे, दोनों भेज दिहे तो कहत हैं घरे सून होइ जाई। जबान संभाल के बोले देवरू, मुइला हरामजदिनिया नाय कुछ कहिहैं, लेकिन अगर हमरे बप्पा का अबकी कुछ कहे तब देख लियो का होइ जाई। रहे दियो बिटिया कोइली, रहे दियो, रहे दियो, कुछ ना कहो, कहि लिया वो दादा, हम कहे हम बड़ा होइ जाए तो ठीक है। का रे चिरकहवा, नाई मान का है मेहरारू छोड़ब? आपन हेराई गए रही सोला देवखुर पूजिन, यहाँ से वहाँ से उलिस पुलिस दुआ भभूत ये कर नाई छोड़िन। और हमार मेहरारू अभी एक महीना आए भर सीधे सीधे ओकरे दोंगिन दिन धई दिन सभाए। हमार तो हाथ गरुआ लागले लड्डू लिहे लिहे। तो मरिचा खाए नाई लेते, एक एक ठू खाए होते, इतने देर से खड़ी है तो खतम होइ गए होत। अब वही लड्डू के नाते हम अपन मेहरारू भेज दी नैहरे करे। या भैया चिरकाहे, मने ई बताओ, बड़ी बड़कवा बड़की माई होई तोर, हमार बात नाई मनबे, नाई भेजबे बाबू? ये बाबू, अरे नाई जानत है तैं कि मने बनता बनत बा ओकर, साल भर फिर नाई जाए पाई, आय? और ये बाबू, जतो नियम कानून से चलबो ऐसे तो लड़कियों बाले होइहैं तोहरे, और नाई कुछ दादा अगम में होइ जाए तो लड़कियों बाले नाई होइहैं। यही से कुल बड़े ओथुआ से चलक परत है, जब बनता बने तो जाए दियो। मुइली, बड़की माई का कुछ बात तोका समझ में आए कि नाई? हमें केहू बात नाई समझ में आवत, हम नाई गोड़ छोड़ब, हम तुहैं छोड़ के नाई जाब। सुन मुइली, अपने कलेजा पे सीने के पत्थर लगाए के चली जाता। बड़की माई सही कहा थी, का पता कुछ नादानी कई बैठा जाए तो आगे चल के लड़कियों बच्चे ना हो तो उहो ताना सुने मिली कि इन्हन के लड़के में नाई होत हैं। जनते हैं दुनिया कितना बदतमीज है। अगर केहू के लड़के बच्चे नाई होता ना मुइली तो सब ताना मारे लागत है तरह तरह के। और का पता ऐसा नादानिया करा जाए तो लड़कियों बच्चे ना होए, नियम कानून से चल ना मुइली, बड़की माई सही कहत बा। चली जाता, मैं याद करब तोका हमार मुइली। जब कहत हो तो चली जात। हमार मुइली। लड़का बच्चा के बात आएगा हमार मुइली, तब तोका भेज दी तब मुइली, ना तो फिर चिरकाहे अभी तोका 4-6 महीना बाद भेजते मुइली, अभी तो एक महीना आवे मत तोका 4-5 दिन कम रहा, महीना नाई पूरा भे हमार मुइली। चले दियो बच्चा, चले दियो जल्दी, अतरा पतरा देखाई के और सैतिया बिचरवाई के हम भेज देबे टाइम से, अगर वहां से बनता बनी गए, हम विलम्ब और देर नाई करब। ऐसन ड्रामा तो हम कबो देखले नाई रहन अपने जीवन काल मा। अरे तो देखो ना, तू कौन में ड्रामा करे है? अपन ड्रामा ऐसा सबका भुलाए जात है। तनिक नजरिया से नजरिया मिला के हमसे बात करो, काहे मुँह वहरिया के बोलत हो? जतो नजरिया मिलाए ना तो होइ जाए वहीं पटकी पटका। भौजी हो, अरे जल्दी से तिगड़म लगाई हुआ है कि लड़के बच्चे नाई होइहैं, अगर बनता से नाई भेजबे तो तनिक भर डरान बाय, तो चुपाई मार मार खड़ी ना रहो, बतिया खोदो कि जौने हाली से चली जाए। हैं? नाई तो नरधवा चिरकहम जब बवाल होई तो वही बवाले में दादा हमहू घसीटी जाब। अच्छा बहिनी, तू का घसीट जाबू दादा? अरे भौजी, नाई जनती कुल कह दी है, तू अपने घरे दुआरे परी रहो, नैहरे परी हो। हमार तो यह नरक करे लगी है कुल। ये ललकी दखिनहिया, अरे डेरवा हाली से, अब अपन जाए। अब वह बतिया फिर से खोदी की तो का करबू ललका जिज्जी, खोदे परबे करी ना, अब मार हुए लगी यही दोनों भाई मन। ये बाऊ चिरकाहे, ऐसे हमरे नैहरे एक पतुआ रही दादा, और जाए के नाव नाई लिए। हाँ, अब बपवा भाई वे कुलार है बनता से आना है। ओकरे बाद ऐसन कुछ भाई कि अब का बताए, खुल के नाय कही थे तुमसे। सलिया भर नीक नाय निकरा रहा रे बाऊ। अगर बनत है डेट और दिन तारीख, तो ओका जाए दे। मुइली, या मुइली। का हुआ? जा हमार मुइली, जा। जा मुइली, नजरों से मेरे जुदा हो जा मुइली, लेकिन हम जल्दी ये दिन धरवाए मुइली। अच्छा, ठीक है, फोनवा लगावा करो, फोनवा लगावा करो। अरे हमार मुइली, तू अब जैसे गड़िया में बैठ लेबू हमार फोन, राही भर मा 4-5 दाई आई हमार मुइली। हाँ बच्चा, ऐसे दिमाग से काम लेत जाओ, कुछ बने बिगड़े ना पावे। बप्पा, अब खड़े खड़े तमाशा न देखो, सामान लगाओ। बड़के दामाद जी, चलो धरवा दो हाली हाली। हाँ, चला जा, चला जा, धरवा दी था।